चलो बहुत बढ़िया भय, पूरा गाँव ना घियाए ना। अब कलुआ देखत त बहुत परेशान करत। आधी रात ढेला गिरे बीच अंगनवा, अरे पर बलमुआ लई चला गवनवा। अरे बच्चा, ऐसन गाना ना गावा करो। काहे बाबा, तोहे कौनो तकलीफ बा का? अरे नहीं बच्चा, हमें कौनो तकलीफ नहीं है, लेकिन तोहे तकलीफ होइ जाई। अच्छा जाओ बाबा जाओ, जहाँ तू जात रहो जाओ, जब केहू नाई देखेन तो गावे लागेन। बुढ़ऊ के, यानी के बहुत बकवासी आवत बा। यस पहिनौ ना, यस चलौ ना, यस गाओ ना, यस रहाओ ना, ये बहुत सबके बतावे वाला है। गोड़ कबर में बाय, मरे वाला है, लेकिन समझ में नाई आवत है। अइहैं सबके इहे कुल निहरिहैं कि ये कैसन चलत बा, कि ये कैसन गावत बा, कि ये कैसन रहत बा। शैतान के नाव लिहो, शैतान हाजिर। ई कहाँ से टपक पड़ा दादा, जैसे ई सुनत रहा का हमार गनवा। अरे फुलगेना, तू कुछ कहियो है हम्मे? भगवती के लूटू, तोहार खटिया निकरे करे ठाऊ, तुहे हम कुछ काव कहबे? करियऊ, भुजाइटऊ, तुहे काव कहबे हम? काव कहे लायक हऊ तू? अरे खाई जहर मरी जाब हे ललमुनिया के माई, खाई जहर मरी जाब हे ललमुनिया के माई। जाओ, खाई जहर मरी जाओ हे ललमुनिया के बप्पा, खाई जहर मरी जाओ हे ललमुनिया के बप्पा। अरे मर्दवा स्वामी, ई तो हम्मे पट्टे जवाब देवे लाग। लागत है एकरे सामने गाना गाइब बजाइब हम्मे कुल छोड़े के पड़ी। हाँ तो कल्लू, अब हम्मे देख के गइबो ना तो मुँह भर जवाब तुरंते पइबो। अब कहूँ देख के जो गायो तो तुरंते मुँह भर जवाब पइबो, इहो जान लियो। अच्छा फुलगेना, कुल बात छोड़ो, कुल बात खतम करो यहीं, और यही में से दू ठो करैला हम्मे दे दियो। अरे बड़ा नीक तहार मुँहा नाई बा करे ठाऊ, तुहे काहे दे दी करैला हम? नाई देबै। अरे यार, करैलवा कत्ती तुहे हमार खूबसूरत मुँह चाही? देखत नाई हो करैलवा कौन मेर मुँह बाय? नाही, नाही, आज हमरे करैला के भरुआ बनी, एक नाते खेते में से तूर के लेके जाई था, हम देब अब नाई। अरे दादा हो, कब बनी फुलगेना? घरे धई देब, जब टाइम मिली तब बनाई। अरे फुलगेना, जब बनी भरुआ ना तो हम चार ठो दे दियो, अरे संगरी 18 रोटी खाब हम। नाही, नाही, हम तोहे नाही बताइब, तू हम्मा हरदम परेशान करा लो। देखो फुलगेना, तोहरे इतना सुन्नर गाँव भरे में कौनो बिटिया है नहीं। देखो फुलगेना, तू गाँव भरे में सबसे सुन्नर बिटिया ही हो। अब तोहे देख के गाना ना गाई और बजाई ना, तब कैसे चली? ओकरा में तोहरे इतना सुन्नर तो है ना, यही नाते हम तोहे भाव नहीं दीला। अच्छा मक्खन ना लगाओ, जब बनी तो दई देब तुहे चार ठू, जाने हो? देखो कल्लू, एक बात तुहे हम बताए दीत बाटी, मत छेड़ लड़की को पाप होगा, मत छेड़ लड़की को पाप होगा, तू भी किसी दिन लड़की का बाप होगा। हे फुलगेना, तू करैलवा दियो और चाहे ना दियो, लेकिन कान खोल के तुहू एक बात सुन लियो। भगवान करे, भगवान करे तेरा कहना सच्चा हो, भगवान करे तेरा कहना सच्चा हो, जो मुझे बाप कहे वो तेरा ही बच्चा हो। दहिजरू के पूत, तोहार खटिया निकरे, तोहार भगवती लूट के लेके जाए, भाग जाओ अखिया के समनवा से, नहीं अब्बा, यह करैलवा के झबियावा उठाए पटक दे वही मुँह तोहरे, वही दबाई मरी जाबो, दहिजरू के पूत। अरे बाप रे, भागो दादा, नहीं फुलगेनवा मार डारी। अरे जो करैलवा के झबियावा उठाए पटकिस तो बित्ता भरे बितानू हम बाटी दादा, निकरी नहीं पाई, मरी जाबो ही लागे हम, भागो। भाग गइन करिया ठाऊ। आए रहिन, कहत है कि तेरा कहना सच्चा हो, जो मुझे बाप कहे वो तेरा बच्चा हो, दहिजरू का पूत। अब परेशान करिहैं, तब मुँह भर ये जवाब पइहैं। लेकिन ठीक बा, कलुआ परेशान करला परेशान, यही तो कही जाला प्यार। एक दिन झगड़ा, एक दिन प्यार अच्छा लगता है। दिल में हाल होठों पे इनकार अच्छा लगता है। एक दिन झगड़ा, एक दिन प्यार अच्छा लगता है। दिल में हाँ होठों पे इनकार अच्छा लगता है। एक दिन झगड़ा, एक दिन प्यार। चली बहिनी घरे जल्दी, नाहीं घरहूँ हमार माई अगोरत होई, एकरे दहिजरक पूते कलुआ के चक्कर में बाझ जाइला, आ हम्मई परेशान कर डारला और कुछ नाहीं। चली, नाहीं करैलो कथी चारि बात घरे सुने के मिली।